का भैया, तोहरे पेटवा में लड़िके बा का? ये पगलइ है का यार मिस्त्री? का भा? वो लड़किया ना है, वो टीबी है, टीबी। अच्छा यार, तोहका मूड़े ढक लावे के चाही, पेटवा में लुकवाए, हम तो जाने लड़िके है। हम तो जाने लड़की है, का मूड़े रख लाई यार, जानते इतना तेज घाम बहे, मूड़े रख लाई, हाँ। हमार टीबी बर ना जाए। टीबी बनवा लो, टीबी। जेकर टीबी टूटा फूटा, हमसे बनवा ले, नंबर 1 टीबी न, वीआईपी टीबी बनाई थी। साला सबेरे सल्लात अल्लात गटई सुखाई गई, अबे तक केउ आयस नाहीं। साला काव करी, समझ ला दुकान खोल के हम फंस गए ही, एको ग्राहक सबेरे साँझ ना टीबी बनवावे। काव करी, अब हम सामानो ना बनवे के बनैली, जेकर टीबी सीबी रहे ओकर बने के पहुँचाई दिहे। एक काम करी, लाओ ही बत्तीन बनाई आपन। और काव करइन बाब, जेके आप बनवाओ रहो तो वो करिए। टीबी बनवा लो, टीबी। लाओ तब इहे करी। न वीआईपी टीबी और बत्ती बनाउब आज। हमरे लैट्रिन में टीबी नाहीं नी, और सबके लैट्रिन में टीबी लाग बा। हम जाते आज उहे टीबी बनवाए ले आउब, तो हम लैट्रिन लगाए के बाद देखब टीबी बड़े आराम से। अरे ई साला इतना तेज घाम बा, लाओ के ओढ़ाए दी, ना तब हमारे टीबी भी बरी है। का हाल होए, हमें तो नुकसान होए, का दूसरे को होए। चला चली मिस्त्री के बनवाए ली। हल्दी हल्दी चला चली, ना तब हमारे दुकान उकान बंद कर दे। टीबी भैया बनवा लो, टीबी, टीबी, मोबाइल, डिश फिश कुछ भी टूटा फूटा हो बनवा ले भैया। टीबी बनवा लो, टीबी। भैया टीबी बनवाते हैं? हाँ भैया, टीबी बनाई थी। का भैया, तोहरे पेटवा में लड़िके बा का? ये पगलइ है का यार मिस्त्री? का भा? वो लड़किया ना है, वो टीबी है, टीबी। अच्छा यार, तोहका मूड़े ढक लावे के चाही, पेटवा में लुकवाए, हम तो जाने लड़िके है। हम तो जाने लड़की है, का मूड़े रख लाई यार, जानते इतना तेज घाम बहे, मूड़े रख लाई, हाँ। हमार टीबी बर ना जाए। अच्छा। बनाई के घर बनावा ना, चली हम। नाहीं बनाउब, रखा, रखा। लड़किया समझता है, अनपढ़। रखा टीबिया पे। नाहीं, ये दिखान चक्कन चक्कन ना, फिर तो नियम लड़िके आए ये। हाँ, हो सकत है, दिमाग पागल है यार। नाहीं यार, बीएससी के इंजीनियर बनाई टीबी के। कहो यार, तोहार टीबी हमको नई लागत, बताओ बिगड़ गई। और का यार मिस्त्री, नई टीबी है हमारे। अच्छा। यार भाई, तोहार टीबी कैसे फूट गई? अरे यार मिस्त्री, का बताई, हम टीबी अपने घर में रखे रहे, पता ना सारा सब चूटी कनी कैसे गिर पड़ी और हमार टीबी फूट गई। चूटी गिरे से फूट गई? हाँ, चूटी गिरे से फूट गई यार मिस्त्री। अच्छा। अच्छा, हमार टीबी देख लेते हैं, बनावे के रहा। देखा तो यही बताओ, का बिगड़ा रहा है मैंने? हमार टीबी पता ना काहे ना चलत। हाँ। वो देख लेते हैं। ठीक है, देखत ही। नहीं, गिरे होते हैं। देख ले। का देख ले है? वह जौन चलत ना है। का ना चलत है मिस्त्री? अरे यार, तोहार टीबी ये। तू कैसे जान कि हमार टीबी ना चलत? यार, चारों ओर घूमे के देखे तो भगवान के हाथे गोड़ ना देन, कहाँ से चले? यार, तो अनपढ़ मिस्त्री है का यार? का बा? जानते ना, ओकर हाथ गोड़ रहे कि उससे चलत हो? हम जाते लग गया। अरे यार, कहाँ लग जाते हैं? फालतू दुकान खोल बैठ गया, कुछ जानते ना है। बतावा तो है, इतना डिग्री ले तब जाके दुकान खोले, ITI, TIII, BA, BTech, बीटेकू, सब ले ही। TIII कौन डिग्री है मिस्त्री? आई? TII कौन डिग्री है? TII का होत है? समझ नहीं। कुछ जानते हम तो ना, हम जाते हैं। अरे भैया यार, कहाँ लग जाते हैं? बना देते तोहार। एकदम अनपढ़ मिस्त्री है, कुछ जानते हम तो ना, तो TII पता ना कहाँ लग जाए कोर्स वोर्स। यार, विदेश से करे रहे ना। विदेश से कर, हम जाते भैया। नहीं भैया, रुको, हम तोहार देख लेते हैं ना। एक बात कहे भैया। हाँ, कहा। यार, तोहार टीबी हमरे बनावे के बक्स ना है। अब का ना बोला, कहीं बैठा रहे, हमके फालतू टाइम खराब करे खातिर। एक काम कर सके थी, घरे आओ, जनी फोटो बना के कवर चढ़ाई दे। ये हाँ जमाना हम जाते, ठीक है। ये है। और फिर यहाँ हम पछतात बा। अरे यार, दुकान खोले इतना पढ़ लिख के। हम सही हमरे कुछ ना आवत का। हमें सारा पता का टूटा फूटा रहा, हमको समझे में ना आवत रहा। चला, जवन समझ में आवे, बने बने कमाब, तब ले आओ कुछ बनैली।